कहाँ जात हो? कहे कि अम्मा गहिन सबका बोलावे सोहर गावे दे। हाँ। चल हम तो घर साफ कर ले। घर साफ करे बिना तो सोहर गावे बिना कुछ है क्या आज? अब तो लड़किया भगना। है केहू देखात है नाहीं, न सास देखात है, न जेठान देखात है। लागत बरही रही न होए का, आज बरही है। जाई। ए दुलहिन, भैया कैसे हैं? ठीक है, हम सोवत हैं। और? ठीक और सब बा। ठीक बा है ना? हाँ, आज बरही है, सोहर ओहर न होए का, जब भैया काहे के ना होए, सब में भावा वो छोट हन, टेंशन काहे लेत हो, वनहु गवाऊ ना, हम तो कही सबके बोलाई के। सब कही नहीं। है, इनकी जाए न होए। नाही गवाऊ, वनहु गवाऊ सबके बोलाई के। ए, तो सबसे छोट है। कब आई है सब गवाई? जात है दुलहिन, अब हम सबके बोलाई के लेके आई थे, हमरे खुशी बाबा, हमहू नाचब गाउब सबके बोलाई थे। ठीक बाटे, खुशी के बात यही है। जा लिया क्या? का अम्मा, कहाँ जात हो? जात है सबके बोलावे सोहर गावे बदे के। कहीं न छोटका, तू बड़ बड़वा रहो, तोरे नाहीं समझ में आवत, जाई हमें सबके बोलाई लिया गावे बदे। अच्छा जा, तब हम जाते घर और साफ कर दी तब तक। ठीक बा, जा। ठीक। का हो छोटका? हाँ दीदी, बोला। दा लड़कियो खिलाई ले। नहीं रहे दे, काम वाम करे के बाटे, आज बरही है, सब गहिन अम्मा बोलावे सबका, अबहीं सबेरे से देखात हऊ, सोवत है। तो का करी, अम्मा बड़ बड़को हइन, त अम्मा जहीं बोलावे, हम जाब बाहरे निकर के बोलावे। बाहरे न जाबू, हमरे लगत आवे चाहत रहा ना। हाँ, तो आए तो है ना। तब भाई देखात हऊ रतिये के। अब काम धाम कई दे, साफ सफाई कई, कुल गन्हा देबो। अब चार जनी यही। चला ठीक बा, बस अब यहीं गावे खुदे, अम्मा गहिन बोलावे। हाँ, जा। का हो, कहाँ जात हो? कहे कि अम्मा गहिन सबका बोलावे सोहर गावे दे। हाँ। चल हम तो घर साफ कर ले। घर साफ करे बिना तो सोहर गावे बिना कुछ है क्या आज? अब तो लड़किया भगना। तो लड़किया भगवा, जब हमरे बेटवा भा तब तो बूढ़ा सोहर नाई गवाइन, और तोहरे बेटवा भा तब सोहर गवाइन, छोटका भा तब सोहर गवावत हइन। अरे तो जाए दे, वो छोट हइन सबसे, तो चला साफ सफाई कर ले, अबे सब चट मेहरारू आई जाई। चट मेहरारू आई जाई तो जा साफ सफाई करा भाई, तोहरे लड़किया भा सोहर गवाइन, उनके भा गवाइन, हमरे दहिया तो गवाइन नाई। अब का कहिए, अब गवावत हइन तो खुशी बा, छोट हइन। तो तोहू सब ते कहो आखिर कहो कि अम्मा जब बड़की दीदी के नाई भा त हमरे सब के काहे को होतिया? जाए तब ना गवाइन तो का हो? कुछ नाई, बूढ़ा कुल चाल है, जेहर रुपया पइहीं ओहरे चौड़ियात यहीं, तो चौड़ियाई नहीं तो भाई सब मेहरारू आए गाए बजाए, हम तो थोड़ू ने आए, तू सब जा अपन करा, हमसे ना मतलब बा। ए बहिनी, के जनी बाबू हो? हाँ चाची। आज हमरे पतोहू के लड़किया भा, सब जनी आवे घंटा में सोहर गावे बदे के, अच्छा। सब आई हैं। चला ठीक, कैसी बा पतोहिया? अच्छे से नॉर्मल से होइगी डिलीवरी? हाँ, हाँ, ठीक चला बाटे। चला ठीक बा, आओ। ए बहिनी, के जनी बाहू हो? सोहर गावे बदे आज हमें नातिक बरही हो, आऊ अब हाँ। अच्छा। अब यहीं कुल गन्हवाए के पड़ी है, यहीं ठिए ना आवे चाहे तोहे सबके। अच्छा, चलो ठीक घर बने हो, सार बने। अरे का करी, लड़कियन हन, बहुत काम पड़ जात है, अब का करी तब। चला आवत है, चला अभी नाचब गाइब कुल करवाई। हाँ। केहू बा हो, तोहरे हाँ बहिनी, आई जात गऊ, चला आवा, चला बैठे सोहर गावे। हे दीदी, चला सब आई गए हैं ना, और रहला मिठाई, और जाके वहीं बटबू की यहीं बैठी हो, सब कहे कि ना आज बड़की पतोहिया। हम जाब ना, छोटका हो, जब हमरे लड़के भा, अब हमरे दहिया सोहर नाई भा, हमें तकलीफ ना होए, तोरे सब लड़के भा सोहर कहते हम जाई सोहर गावे। आ जाए के जौन होई, होई गया, अगर न जाबू ना तो बड़ी बेइज्जती होए। इहे तू सब कही कही के हमेशा हमार जीव पिघलाए देतू, हमें हर वक्त पे सबको जाए के पड़त है। अब का करू, बड़ी बड़को जे बड़ा रहत ना, ओका घर चलावे के पड़त है, समझ समझ के रहे के पड़त है, छोटे के नाई कोनो तौरात, बड़े के समझे के चाहे। वो तो सही बात, आज हमहू बड़ बड़वा रही, आज हमहू बड़कवा घरे खोई ना, अमीरे घरे खोई ना, यही बूढ़ा बूढ़ा हमारी इज्जत करते हैं, जैसे तू सब दहेज लेके आऊ भाई, तो से इज्जत होता, कौनो बात नहीं। चलो ठीक बा। लड्डू और चल के लेके बांटा, दे सकता। ठीक बा। लड्डू थिमाई चली गई, अब तो हमें सबका लाज करे के पड़े, गाँव देश के ना जाए के पड़बे करे। अबे ना जाए तो बूढ़ा बूढ़ा के बेइज्जती हो जाए ना, मुँह करखा लग जाए। लेकिन जाए दे, हमार घर है, आज हम ऐसे रहब तो बिहान सब ताना हमहू देही ना, ऐसे अच्छा चली जाई। का छोटका? का दीदी? बच्ची ठीक बा? हाँ, ठीक है। काहे बड़ा उदास हो? उदास ना ही, बस बात आए, बात याद आ जाती है। का भा? इहे देखत यही तोहरे लड़किया बरही फनत है, सोहर गवात या। बड़की, छोटका के मझिलकऊ क भवा, उनके दइया सोहर भा। का घर में हम पतोह नाई रहे? नहीं तो सही बात, तोरी दाई थमाई नाई रहे भाई। आखिर ये बूढ़ा दुई आग करिन न, हमका बहुत तकलीफ बाटे। हमरे लड़किया भवा, हमरे सोहर नाई भा, तोरे दोनों जनी के लड़किया भा तो सोहर होतिया। नहीं, ऐसे नमक नाई करे चाहत रहा भाई, गलत किहिन। हम तो तोरी दाई रहे नाई, काऊ किहिन, जाए दे, कौनो बात नहीं, अम्मा जैसन रहिन बनी रहे, कम से कम हम सब बहिन बहिन तो मिलजुल के रही। चला, हाँ, सब आइन सोहर गावे, चला तू। चल। आवा उठा, आराम से उठा, आवा। ससुरे क रूठली ननदिया हो नैहरवा में रोवै हो नैहरवा में रोवै। आवा छोटका। हो मोरी भौजी कहाँ बाटे बीरना हमार हो आवत भरी भेंट हो आवत भरी भेंट। कुर्सी के दा। ला भाई, ये करा। तोहरा बिरनवा ननदी हाटे गए आवा, रहु बजारे गए आवा, रहुती। बैठा। नहीं बैठा तू। जाना मल भतीजावा हो आवत भरी भेंट हो आवत भरी भेंट। चाची, तोहार एकई पतोहिया ना देखात हईन। अरे, हमार पतोहिया नहीं बाही, सब एक ही न भाई ही। अरे भाई। ए दुलहिन, आवत हूँ। आवत नहीं। ला मिठाई बांटा। ला बहिनी, बटबू की। कहत के बेटवा बाबा, तू सब बटबू, कुल अम्मा बटी है। अबे का आज नारी नाच लेबै, जाबै, मिठाई के धाई जाबै, थोड़ देरी सब बाटे। चल, अच्छा। हाँ, गाय दे सोहरवा तो वहूँ बैठा। सबके संगा गाय दे, नहीं तो बाद में सब कहिए। भूअर बार रे होरिलवा के, भूअर भूअर बार रे होरिलवा के। होरिला के मम्मी महलों की रानी, होरिला के मम्मी महलों की रानी। पापा हवे सूबेदार रे होरिलवा के, पापा हवे सूबेदार रे होरिलवा के। भूअर भूअर बार रे होरिलवा के, भूअर भूअर बार रे होरिलवा के। होरिला के चाचा महलों की रानी, होरिला के चाचा महलों के राजा, चाची हैं रंगबाज रे होरिलवा के, चाची हैं रंगबाज रे होरिलवा के, भूअर भूअर बार रे होरिलवा के, भूअर भूअर बार रे होरिलवा के। होरिला के दादी महलों की रानी, होरिला के दादी महलों की रानी, दादा है थानेदार रे होरिलवा के, दादा है थानेदार रे होरिलवा के, भूअर भूअर बार रे होरिलवा के, भूअर भूअर बार रे होरिलवा के। अम्मा, अब कह दे सबके नाच दे रच के। तनी नाच देत जा हो। अब आए हो सोहर गावे तो रच के नाच देत जा। अरे नाच तोहरे बहन, पहले तू नाचबू कि जवन है। नाच। नाच में तो गार गोड़ भुइन करके पहले तू नाचबू। कहीं ना कि घरे मनई ना नाचत हन, बाहरे नाची, पहले तू शुरू कर दे, सब सब नाचे। शुरू कर, जैसे आवत वैसे। चला घूम दे दे। हाँ, बड़की मम्मी हऊ, बड़की मम्मी हऊ। बड़की मम्मी, दादी, चाची। चला नाचा तो हम गावत ही ना। हाँ। ए दीदी, आवत जा तो हम सभी हो। हाँ, हाँ, गावा, गावा। ए अम्मा नाचा। आवा नाचा, बड़की माई हो, पहले तो वही नाचा। सभी रच के घूम। अरे, हमरे बहिनी मेरे नाचे नाहीं आवत, आवा तू नाचा। रच के। ए अम्मा, नाचा। नाचा बड़की। नाचा, बड़की मम्मी हौ, तू नाचा। नाचा। गावा। कौन कौन? पिछवरवा बोलै सियार, रतिया डर लागे। पिछवरवा बोलै सियार, रतिया डर लागे। सूतल ससुर के कैसे जगाई, सूतल ससुर के कैसे जगाई। नारद बा ससुर हमार, रतिया डर लागे। अरे नारद बा ससुर हमार, रतिया डर लागे। पिछवरवा बोलै सियार, रतिया डर लागे। सूतल जेठवा के कैसे जगाई, सूतल जेठवा के कैसे जगाई। अलगे बा जेठनी हमार, रतिया डर लागे। अरे अलगे बा जेठनी हमार, रतिया डर लागे। पिछवरवा बोलै सियार, रतिया डर लागे। सूतल देवरा के कैसे जगाई, सूतल देवरा के कैसे जगाई। घर फोरनी बा ननदी हमार, रतिया डर लागे। घर फोरनी बा ननदी हमार, रतिया डर लागे। पिछवरवा बोलै सियार, रतिया डर लागे। पिछवरवा बोलै सियार, रतिया डर लागे। अपने माई गोतनी के कैसे बोलाई, अपने माई गोतनी से कैसे बोलाई। पिया मोर है सहबाज, रतिया डर लागे। पिया मोर है सहबाज, रतिया डर लागे। पिछवरवा बोलै सियार, रतिया डर लागे। ए अम्मा, बैठावा, सबके मिठाई दे दे। बस जरनी मिठाई खाए रे भाई, जाता है। बैठा। ए दीदी, मिठाई लियावा, सबके दे दे। तो आपके संगे ना आए। ए दीदी। एक ना खुदे कटहल छीन। ये कहाँ कौन आए बना? बहिनी, रुकत जा, मिठाई ले ले आवत है, बैठत जा, थकी मान हऊ, गाना बजाना किहू नाचू, अब खाई ले, मुँह मीठा उठा कइ ले, तब जात जा। हाँ। बोला के कि थूक है। काहे हंसत है अम्मा? हंसत है। जौन इतना नाचू, वही बजे। हाँ, ए छोटका, भाई के ले जा घरे में, भाई सब नजर टोना लगाई देही, जानू। चोराई के ले जाओ। तू सब बोला बहिनी, अपन नतिया ना देखाओ, भगाई दो। ई बोला? नतिया ना देखाओ, कहो दीदी, अपन नाती देखाओ ना, तो भगाई दूँ तो तुमके। हे बूढ़ा,